मम्मी, ये हमें लड़का के मारे रही ना। काहे बड़ा मारे क्या भाई? काहे बड़ा, काहे तो लड़कवा बड़ा, अपने लड़कवा से पूछ ले। नहीं, अपने लड़कवा से अपने पूछ ले, यहाँ पर खेल दे। ए, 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 छोड़ा। भाई, कहाँ है? देखत या अम्मी, कितनी घास होई। बहुत घास या बिटिया, बिन लिया, जौने बिन डाबू, ओहे ओरा रहे बिटिया, का करबू? वैसे ट्रैक्टर वाला है, का कहत ही, ऐसे खड़े, कतो हर लाग है, कतो हरे ना लाग है। का जानी कैसे ऐसे जोत के चला गया है। अब एमे ना बिनबू तो एही में बिया हुआ सब एही में पेड़ दबार रहे, ना कुछ फरे, ना फुलाए, ना कुछ मिले, ना मिलाए। का कहत ही? अब पैसा लाई दे देन, गिन के लेके चला गवा वो अपन। और ट्रैक्टर कतो हर लाग ना बा। मरे घास के, मरे घास के भरी है बिटिया, बिनबू न त के बिने? हाँ। एमे खत्म के घास उतर गया। या। कहाँ से आया भैया तू? कहाँ से आवत है? हाँ? हमार खेत है। बेटा, ये साथ बहुत अपन खेत चीन्हत है। हमार खेत है। के कहिस ता खेत आटा है? ये जोताए थे खेतवा। आए हमारे घरे वाले जोताए न, और के जोताए? हमार खेत है, चली जाओ। भाग जाइए, नहीं पेटा ऐसे उठा के पतरा छितरा जाए, बता दे नहीं। ना, तो सही हो जाते। जाता है कि ना जाता है? हैं, हमार खेत है, इतनी घास तो, ता खेत होते घास ना बिना रहता। हैं, बहुत बोल का बना है। ता खेत ना हो, चला जा, यहाँ हटा, यहाँ से भागा, यहाँ से। जा, भाग जाए, ये नहीं भाई, मारते मारते ना। हाँ यार, हियाँ पेटा ये सब। तुम देखा जाए बिटिया, काहे मारू हमरे नतीवा का? काहे ना मारी? नोखे खमान तोहार नतीवा, अगर नतीवा तोहार का करे, पहले ही पूछा। का कहे? थोड़ा सा खेता आटा घास। पहले नंबर बतावा, तू 2 साल जोताए रहू ना, अब की हमार पारी रहन, काहे? हाँ। तो परती परा रहन तब जोताए। तो पूछ लेत रहन ना। काहे पूछी? हमार काहे जोताऊ, कैसे हमार जमीन ना बाटा, हम ना काहे पूछी बतावा? जब पारी बांधे रहू तब की जोताए रहू, तब की काहे जोताऊ? पारी ना, जब खेत में घास घूस भरी आ जोतावत ना रहू। हमसे टिपिर टिपिर ना करू। न काहे ना टिपिर टिपिर करी भाई? खोर हम हमरे नाती, तौन नोखे के नाती, आ जाए के काहे हमरे बेटौना के मारू? मारा भाई, ये जुबान लड़ेंगे तो मारा भैया। खींच के ना, बता दे। ना मारपीट बहुत करा। ज्यादा मारा। अब खेते से निकरा जा, जा। ना, अब हम खेते से ना निकरा। अब की हमार पारी हम हमार सबके पारी है, जबरदस्ती का कहे तू का कहते हम जोताए, इतनी घास घूस भरी रहे, परती पर तो का केहू नहीं कहे जोतावा, हमार पारी रही, जही परती रहा, जही जैसे नहीं तो परती ना परे रह दे भाई, हम जोताऊ। ना, भले जोताई हम, मगर खेते से निकरब। नहीं, खेते से ना निकरब भाई। काहे ऐसे ना मानिए अम्मा एन। काहे ना ऐसे ना मानिए। नहीं, ऐसे ना, जब हमार जोताई वो अब केकरो को ना बिनक निकला खेते से। जैसे जोताई से का कहते ए, ए, तू काहे बोलत? तू काहे बोलत? काहे ना बोलत? काहे ना बोलत? टिपी टिपी ज्यादा ना करो। भाई। ए, हमार पारी रहा नहीं, सुनो। तोहार पारी रात बोई ले हो, तू का करे परती छोड़े के तो को जोतावे का? हम सब सींचे ऊंचे पूरा काम करे खेते का। पानी के लखते आ बेटवा, कहाँ मारी? आवा। देखा तो हमरे बेटवा खेल थाल दे हैं, देखा तो लाग बा। तोरे लड़का नहीं है का? इतना बड़ा लड़का हो गया है। पहले लड़ा से तू रहो, इतना बड़ा लड़का भेज के जाओ, हुआं लड़ा। हमारे नाती देखत रहन कहूँ से, उहू के मालूम है कि हमार पारी है। लखत रहे बरसा एकदम रत हम जोताई खेत। नहीं तो सजनी तनी चौक खेत पहले जोताई लूँ। जोताई लेबे करते हैं। जोताई अब भले जोताए है, जोन जोताई हुआ, तू हमसे ले ले, मगर खेते से। हाँ, जोताई ऐसे मारा, अरे तो भाई, हम वैसे ले काहे मरबू भाई? तो कैसे, कैसे जोता ले, जोता ले। जोताई, जब ट्रैक्टर के जोताई दे दिया, जितना मैं बिया डाले, ओकर दे दे तू अपन। हाँ, दे दे, बस चला, खेते से निकरा। 1 रुपया ना देने का, मार के घर रहा, बस तू 1 रुपया ना दे। जबरदस्ती है का? काहे तू खेते में तोका गोड़ धरे के नहीं रहा? बिल्कुल गोड़ धरे, परती ना कैसे तू धरबो हो? अरे परती ना रहे फालतू लड़त हो। नहीं, फालतू लड़े वाला नहीं, जाई, जाई, कब लाग लग, कोनो निया करे हमरा। हमार परती पर रहा जाई 2 साल, जब हमार पारी रहा, हमार भले परती रहा, मगर नहीं, परती हमार ना रह गए। तू पूछ के बहुत। कैसे बोई, पूछी हमारी सब काहे जोतवाई दी? काहे ना जोतवाई कल दांगरा गिरा, आज हम सोचे जोतवाई दी, तखने जोतवाई दी। काहे ना जो इतने दिन आज इतनी तक जोत दिन बिटिया से का गदेल नाती हमरे मारे। मारे भैया, उनका समझाई लेना, का करे? मरबू, मरबू ना करू, बताई देता है। तू के हो तू बोले वाली, हाँ? हमार लड़का है, ना मरबे, मारा भैया का। आन के मार के देखा, मार दे जे मार के देखा एकदम। अपने बड़े से जुबान लड़ाई, मारा भैया। का मारे बेटवा? तोसे बड़ी हम देखा तो हमारे हाथे मा। लड़ाऊ भैया, हमरे खेत के बारे में लड़त तो हमार खेत ना बाटे। तोसे बड़ी थमाऊ है, कई बार जबान लड़ावत है। लड़ाऊ भैया। जो तोहार बूढ़ा बोलती है, तू काहे बोलती है टिपी टिपी? ऊपर से गदेलक मार। हम बोलत है, का करे टिपी टिपी बोलत नहीं है? तो उनके गदेलक मारे हाथ पूछो, पूछिए ना। तो हम बोला भैया। इतना बड़ा लड़का कुलकार दुख जाओ, उनका सबका हाथ छू, हम फुलकारे ना, हमार नाती कहूँ से देख। यहाँ आज तोहार नाती जा ढकेल दे, तो हमार पतोह गिर पड़ी। कहे इतना बड़ा ढकेल नहीं, सब उनका दे। इतना जबर लड़का बतावा, इतना जबर लड़का, इतना जबर इनका खेल दे। ए, झूठ जी बोला अम्मा। झूठ ना बोला क्या बहिनी, समझो? देखा तो अच्छा, चला, खेत से तू निकला, जा, जा, तू। देखा। काहे निकल गए तू? नहीं निकला खेत से। नहीं, ये नहीं, नहीं, निकल, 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 निकल। नहीं, तू सही निकल, चला, खेत निकल। हमारे निकल, नहीं, हमारे निकल, चला, निकला, तू निकला। नहीं, चला, निकला, कैसे ना निकल? नहीं निकल, तू सब निकल। मारे आना, टंकी बाजी करत कोनो हिस्सा है, कोनो वो नहीं, हमारा सास हमारा सास ससुर, अगर हमारा सास ससुर कह दे, तोका ना पैदा करे, तू खेत जिन बोआ, तो वही दिन से ना बोआ भाई। जब सास ससुर पारी बांधे रहे, काहे आऊ खेते में? पारी बांधे रहे, वही कहे से हम आए जोताए खेत। तोरे ज्यादा खवैया होइ गया का हमसे ज्यादा? ज्यादा खवैया हो, कम हो खवैया। हम खेत परती ना पड़ा रहा जब बाँटि कर हम खेत, पारी बंधे रहे, जाए, हम जैसे दूसरे माँ अपने पारी ना हम कहा था, यार, अगला खेत परती पड़ा हो, का जा जोताई ले, काम जोताई ले, जा। हम दूसरे का दिया दे, मगर तोहका ना दे, घरे के मनई के ना दे। केहू के दिया ही ना देबे ना, हमार पारी है, जौन करी तोसे से ना नहीं, तो मतलब दूसरे का में हिलाई ना दे। चला निखरा, निखरा। ए बूढ़ा, हमारी ज्यादा बोलबू नहीं, टंगरी पर घसीटबो करब, बता दे रही। ले चला, थोड़ा के पटक दे। अरे तू बचबू ना, वही घर रहो भी खेत में, बता दे रही। ना मारे में तेरी चौकियाँ हैं। आ तू कैसे आ? कुछ बोलो ना, जानतो ना तू अबे। अबे मौक ना जानतो, हमरे अम्मा कुछ बोलबू, बता दे रही। पतोहिया बने हैं। बस पतोहिया कैसे है, देखा था? कूद कूद लड़त ये है। हाँ, तो का पैसा रखे है? पतोहिया ना लड़त ये का? कूद कूद शरम तो लागा नहीं, और खोल ले, खोल के लड़ाई करत नहीं है, बताओ। खोल लेबे करबै। तो का इतना बढ़ा दे है यहाँ। काहे ना बढ़ा दे? हिस्सा कुड़ा ओकर पैसा रखे, ओकर रहा के हम कह दी। हमरे नाती के हिस्सा बूढ़ा ना बात है। तोरा बात तू लिया, भाई, हम रहा के हम तो कह दी, रह जाए दी, रह जाए दी, सब छोड़ा बात, काहे हमरे नाती के मारू? तो हाँ, नाती हमरा पतोहिया का ये देख, अकेले से। देखा, देख ले। ले ये दवाई करा के लेके आवा। पतोहिया देखा, कुल माटी लागे कहाँ लगाए हैं? तोर पता कट गए का? कट गए का? कट गए। लावा, ऐसे तोहरा हम तोड़ दीता। काहू जानू दुलहिया, हाँ, अम्मी। एको खेत बोवे ना देखो। हाँ, जितनी इनके सबके जबरदस्ती है, एको कुछ करे ना देब। हाँ, इहू में बोवत रही, उहू में यहाँ हर साल ये बोवत यहाँ, अब की सारा खेत अपना। दुलहिन, जल्दी जल्दी उचाल ले, साफ कर ले। लम्बा ही खेत, वो नीक है। और धनवा लगाए देवा जाए, बड़े बड़े होई गए। कहाँ पे आवे, आवे दे। काहे बोला तू सामने जबरदस्ती करती है भाई? हाँ, जबरदस्ती कर। नहीं, जबरदस्ती ना करे। जा एक गाटा दे, जा तू ही बोआ। नहीं, हम ये हमारे है। ना बोआ दे भाई, काहे जबरदस्ती करती है भाई? ए भाई, हमसे लड़ा ना, हमसे लड़ा ना भाई, बताओ। चल। काहे जबरदस्ती करती है? काहे उठा ले जाती? काहे ना उठा? इहू में बोवत रहू, इहू में बोवत का? एकदम। हम लड़ाई करत है, काहे लड़ाई करती है भाई? हम लड़ाई ना करते, हम एक बोऊ, जा तू एक बोऊ। हम एमे ना धान लगाऊ, धान। हाँ, तो हमहू लगाऊ, हम धान। जा, हम लगावा। हमार बेरन तैयार हो गए, सब इन्हें मारे हैं, नरक मचाए हैं बोल। एन्ने सोचत नहीं अम्मा कुछ होई ना, तू करत रहा बस, इनका से कहे दे। करो हमार मुर्द। अम्मी, ये हमें लड़का के मारे रही ना। बतावा। काहे बिना? काहे लड़ाई करती है? काहे तेज क्या का? वही देखत क्या? अब है मारा। अरे जैसे मैं तुम्हें बताऊं ना, मारे रहे ना, याद है? ये हाथ से मारे से। काहे? लड़ ले, हमरे अम्मी से लड़ ले। हमरे अम्मी लड़ ले। ए, छोटका बुआ। ए, कैसे हाथ पकड़ के, जैसे हमारे सबका हिस्सा ही ना है। अम्मा, अब इनका रोक ले, माँ, मूड बहुत खराब होता, बता दे। हाथ ना पकड़ा। अब इनका रोक ले, मूड खराब होए भाई। जा, उगाटा बोल। नहीं, हम यहाँ नहीं, तो हम नहीं जानब ना कि कितने उम्र के हैं। हाँ, चल, जा, जा, अपने पापा को बुला तो। ए, पिंटू, जा, अपने पापा को बुला के जा। चल, बुआ, ले ले, बुला, जल्दी से तो। चल। उचारत बताई। उचारत या? उचारा जब फैसला हो, आवे जब फैसला हो जाए, जब हमें खेत दे दे, काहे में उचार? नहीं, हम धान लगा। तुझे बोला उचारा, बस हम बताओ। लगा के भाई। अरे, अरे, तू जब मार दे ना, समझ ले फिर। भरोसे जीता थी। का बात है भैया, बड़ा देखा तो जबरदस्ती करत है ना, जबरदस्ती। जब खेत लइ ले है, तो इहू में नहीं बोवे जोते देता। बतावा, कहाँ जाई हम बोवे जोते? हे, हे, कहाँ गई? एक खूने उने नहीं। इतना दिन ए सबे उ वाला खेत बोई, अब की अपनो सबे बोवत रहे, एहमेर आइ गई बोवे। आपन बारी ना रहा ना बकी। अरे समझ में ना आया। ई छोटिया पकड़ के ओहमा पानी जोताए दे, एहमा आए, एहमा कहता इहो ना बोवे देबे, इहे दुनो जनी, सास काहे? अब 2 साल, 3 साल खाया, तो नहीं हम कई साल, हम तो एको साल ना पकड़, पकड़, झिटिक देत यहाँ, कहती हमसे निकला। ये बेहतोइया जवानिया, ये और ए, तू तो जिनिन बोलू, बता दे तई। कस भाई बा, हाँ। देखत हा कैसे करकरात क्या है? जब हम जोताई ली, चुप रहा, चुप रहा, हमसे बतला। का, ये का तो का चाहे, का दिक्कत है? अरे, इनकर सभी कौन होए, का तो का दिक्कत है? हम कुल है जाए, ते हम लगाओ धान, तो आप ये नहीं लगावा धान। तो हम काहे रोको? हम पहले परती पर रहा। हाँ। केहू नहीं बोवत रहे, तो लड़का बच्चा केहू नहीं बोवत रहे। चला, ठीक है। एमा गोरू जात रहे, जब उ ना बोवा रहे, एमा लगाए देबे, तो एमा गोरू एमा से आइए कि नहीं? आइए भाई। हमारे हिस्सा रहा ना, हमारे पारी ना, जे परती रहा। हम आ जाई परती रहा। ऐसे ना भाई। का हमसे एमा ना बोई? नहीं बोवत, हम बोवे एमा। ओमा? ओमा हम बोले अकेले। वाह, देख। अकेले बोले, हाँ। एमा ना बोले। एमा बोवा, आधा बोवा, आधा हम बोवा। आधा ना बोवा, पूरन धान लगाओ, पूरे धान लगाओ। अब हमार सुना, अब तोहार सबक ना चले। अब सुना, ई खेत ये नहीं जोताए हैं, एका इनका दे दिया, ये अपन जोतवाए बोवाए, चाहे जौन एमा मिट्टी बोवाए, चाहे सगर, सरक इहे हम चाहत रहे हैं। करकरा ना, आ तू आपन वाला जौन जोताए है, ओमा जा घास तो बिन ला, बढ़िया पुदीना बोआ, पुदीना। सुना, जब हम सबे हमर घसिया बीनत रहे, का करे आके लड़े लागी दोनों जने? हाँ। काहे जाओ लड़े? काहे गई भाई? तब तो कहीं उ हमार पारी रहन, तब हम गए। ऐसे झूठ बोलत हैं। चला ठीक है, सब बात छोड़ा। जब भैया हम कहीं तू ना कहा था ओका लेबे ना। हाँ, हाँ। चला ठीक है, तू अब ओमा जाओ जी। जब हम कहीं हमार पारी रहन, कहीं तोहार पारी ना आई रहन। अरे चला जा, जा, चला ठीक है, अब समझ लिहू। चला लड़ाई बंद कर। अब हम ना ये का, एमोर देख लिया। हाँ, तो अब वही ना। रुक जा, रुक जा, रुक जा। अरे रुक जा। देखा था भाईवा, अबहीं अगर तनिक उसकारे ना, चरचरहिवा हमरे ना तुरंत भाई झोटिया पकड़ घेर्राइ के मारे ही। काहे चरचरहिवा पकड़े? चुप रहा तू, तो से फोकता है। यही कहा दिन का, यही कहे यार भैया ते दूरी रहा ठीक रहे। हाँ, चला, चला। अरे एक बात सुन ले जा। चला है, हमारा है। हमरे खेते में आवत जिन जाऊ। तू ना गोड़ ना धरू हमरे खेते में बस। जा, जा, चला, जा, जा, जा। ना आऊ तोरे खेते में। हमरे खेते में गोड़ ना धरू। चला। देखा तहा भैया।